जय हो माता रानी, जय हो, जय हो, जय हो माता रानी। पंडित जी प्रणाम। कल्याण। बस, असी में रखिए, छुट्टी पाए रहे हैं। अच्छा, अच्छा। बाबू कहेन जा पंडित जी के आशीर्वाद ले आवा। अच्छा, बाबू भेजे हैं? हाँ, हाँ, वो अरे, बियाह उआह करबे कि ना करबे? अरे पंडित जी, बियाह करब, लेकिन अभी नहीं। अरे, हम कहा थी बहुत अच्छा अच्छा रिश्ता है, चार छह लड़की आई है, आ चल के देख ही ले ओका, पसंद कइ ले। अरे नहीं पंडित जी, अबे हम लिव इन रिलेशनशिप चलता ही, जानता है, अबे हम बियाहवा न करब। मतलब बिना बियाह के दोनों जने साथे रहत हा? हाँ? ई ख्याल ना है मान सम्मान, बिना बियाह के समझत बूझत हा, ई का भरोसा है कि तोहरे साथे रहत है? नहीं पंडित जी, हमार वाली ऐसना ही है। अरे कैसे तू जानता है तोहार वाली? मान ले चला ठीक है, तोहार वाली ओसना है, तोहार ओसी बियाह होइए, शादी होइए, कल को ओसी तोहार झगड़ा अगर होइए, तो पहिले वाले लगे फोन कइके जानता तोहार का हाल होए? कतौ तू ड्रम भर के मिलबा, कतौ पहाड़े ठेला मिलबा, ठीक है? एका जिन जाना, तोहार बाप है नो, एका सब उनका पता बा, तू का करत हा, ठीक है? जा, भगवान का उद्धार करे, जय हो माँ, जा, कल्याण हो।